के। का भा? दूसरा ट्रैक्टर वाला जात रहा, वहरी हम जोताए ऐसे, ऐसे, इहे सहुर वाया नोन सतुआ चटब्या। सावन आज, आज देख लेहिने, उनकरे मेहरारू से मस्त लागे इनका ट्रैक्टरवा। एकदम चमकाए के जैसे एका दुल्हन। एकर जगवलू ह भगिया गोरी, कहाँ बुतवलू ह अगिया गोरी। हे तहरी हरी ओढ़नी तोहर छूटल कौनो भगिया ए गोरी। जल्दी जल्दी साफ करी। आज परदेसी मेरे यारा, वादा निभाना, मुझे याद रखना, कभी भूल ना जाना। परदेसी, परदेसी जाना नहीं। ए? ससुर तो ये परदेसी, परदेसी करत है, हाँ? तोका हम काउ कहे रहे? हम जात ही घरे खाना खाए के आवत ही, आ तब तक हमरे आवत ट्रैक्टर पूरा साफ हो जाए चाहिए। अरे आ तू हियाँ गाड़ हिलावत बाटा तू। आ देखा, इतना मस्त साफ करे, तब तू चिल्लाता, मार दे हमका दूर हपटा। या देखो, केहचो हचम हिलाए देबा, त ई बिना धोए क दिन नहवावत है का? ओका साफ कर फटाफट, फटाफट आज साफ का कर। बड़ वाला साफ करी केहचवा? जौन गर्दा उर्दा बैठी रही, देखा था, एकदम मार साफ है कि केहचवा साफ करब हम कपड़ा लाए, एकदम। अरे, इतना आर्डर आए बड़े, जोताई बुझाई बाटे। जोताई बुझाई में फिर गंदा हो जाए, कल ले जाए नहवाई देबे। कहे कि टुल्लू लगवा, नहीं लगवाया, ओका बाल्टी लाई नहवाई, सब बाल्टी पानी ला। टुल्लू ससुर लगवावा, टुल्लू नहाब्या तू। हम ना नहाता, ट्रैक्टर बना जानता, बार बार मारा जिन कर बता देता है। अरे हो देखा। मारा कहो नहीं। भैया, ये हमार नौकर, हाँ, कि जौन है हमार दादा बन गया है। नौकर का हरदम मारत रहबा तू। सारे पैसा लेके होत का बा, हमका जौन है एक्स्ट्रा चाहिए एक दिन के पगार। हमका नाचे गाए पैसा ना देता था, ट्रैक्टर के काम करी, ठीक है, तोरे साथे साथे रोटोवेटर जोड़ी थी। हाँ, तो ओका साफ करा, साफ करा फटाफट। साफ नहीं पूरा करे। साफ होक चाहिए। ये देखा था, जब के हरदम हिला दे, फंसा दे, मजा ले, बकावा टोचन होए, मजा आए। हम जात ही, अगर केहू आवे ग्राहक ना, तो बताया, लेकिन चिलरुआ के, चिलरुआ के खेत बिल्कुल नहीं जोता। हाँ, ओकर सारे कहाँ जौन है, वो आदमी के कोटिए पहन ना। 4 साल के सारे के जौन है, पैसा बकाया बाटे। हाँ। देत नाई, खेत जोतवा लेत है। हाँ, अबकी ना, अबकी जाइन, जाइन ना जब ट्रैक्टर वही हमको थोड़ी नहीं करवा करेंगे। सुना, अगर कुछ कहा है, तो हमका बताया। ठीक है। हम जात ही। हाँ, जा। लेकिन सुन ले, कुछ साफ हो चाहिए। हाँ। हाँ। जा सारे साफ ना घंटा कह देबे, चलते आराम से बैठबे, जौन करे के जा कह दे। यही यार चिल्लू हरे, यही आराम से ही समझाए देबे यार, हम तो केचौ लग गए यार। मजा ला, ऐसे दाएं बाएं पोछे रहा बस, चाहे जे आवे देख लेबे हम। नमस्कार भाई साहब। अरे जय राम, जय राम। नमस्कार ना करी, जय राम करी। बतावा का बात है? हमारे गेहूं वहाँ देखता छीट के रखा बाटे, चलता रहा ट्रैक्टर वाला जोत देते हैं। पहले तार नाम का है, का बतावा? चिलरू। चिलरू, हम कहा ना, जौन कोनो में घरा है? हाँ, हाँ, कोनो में घरा है। खेत जोते ही ना, कहे न उनकर खेत दिन जोते और सब जोत गया। 4 साल पैसा ना दिन है ना तू। अरे यार, कितना जने के लेके लाई लीन, आज तक देबे न किन, तोहार लग भाग जाबे का? हाँ, और खेत जोते से मना करे, तार खेत ना जोता, जा, भाग अपने घरे, चलो निकला, हम तो साफ करे ट्रैक्टर। सबे यार, ट्रैक्टर का लेना है? ट्रैक्टर वाले कहाँ गए? बाटी तो देखात ना, पहाड़ से अरे, बड़ा खड़ा है। देखत, देखत तो है यार, ट्रैक्टर ले ली ना है, हो गया है एकदम लखपति, करोड़पति बन गया है, कहा था हम तोहर खेतन जोतब। हमसे का मतलब, हमार लगे सिटी में मिलाई दे है चल के। ए यार, हे कहाँ गया तू? पहले आए हम यहाँ उनसे चिरौरी करते 1 घंटा से उनसे। हमसे तोसे ना मतलब, हम उनसे बात करते हैं, तू अपना रास्ता ना पास। हमार गेहूं छीट के रखा बा खेते में। समझत है कि नहीं? तू उनसे मसला निपटावा ना, हमसे का बोलता है? लाड़ी ले दुनू जने, लाड़ी ले, पटकी पटका कल तब तली खेत में ये जा जोताई। यार, पहले हमारे खेत जोते जा। अरे नहीं, काहे जाई? हमको का अपन जोतवावे पे ना? यार बेटा, तू जा, बताओ का, कहाँ तार खेत जोते के है? या जो नहीं, खेतवा दिखात बा ना, हाँ, वही बगल ही हमार खेत आए। ठीक है। छीटा भी ओकर मिला दे। धोई वोई का होता है, आधा घंटा में पहुँच जाते तोरे खेत में। दुई बाँव लगाया, दुई बाँव। हाँ, दुई बाँव लगा दे, चला, ठीक है, जा। ट्रैक्टर ना जाए तोहरे खेते में, जान ले। उसे कौन मतलब? ट्रैक्टर वाले बोलते हमसे बहुत मतलब बाटे, पहले हम आ रहे हैं। तू जा यार काका, इनकर खेतवा न जोतब, हमका रावण मना कर गया। करे, पहले तू रावण के बुलावा। ना बुलावा, का कर लेबा, का कर लेबा, तू तार खेत ना जोतब। एरिया में ट्रैक्टर अगर चली जाए तो बताया हमका तू। ऐसे नहीं ना चली जाए। ट्रैक्टर चल ना सकत यार। से। दादा यही। हाँ, दादा आज बुढ़वा बन जाए। तार खेत ना जोतब, जा जौन करे को कर लिया, ठीक है? देखा हमार प्रेशर होत बा हाई। हाई होता है, पानी डाल गरम हो जाए। ट्रैक्टर स्टार्ट करा, ओका लेके चला खेत हमार जोत ना लगे, भाई, चाबी रावण के लगे बाटे। खेत में जाए ना ट्रैक्टर। ज्यादा बकवास करबा तब हाँ हम यहीं लागब गिरा के तोका तोड़ई। कैसे नहीं तोड़ देबा? हमका मार दे, तू बहुत बड़ा करते हैं। अब जाते रावण के लिए कल तोका पेलवाई, हम पे बतावत है सारे अब हाँ, अब एक ही वहाँ दोबारा मारब छल से मूत मारब पैंटे में। आ एका जान ला, जाके बता जाए रावण से। अगर ये हमरे खेते में ट्रैक्टर ना चली, तो दूसरे खेते में चल ना सकत है, कतो ई पूरे एरिया में बतावत ही। तोरे खेते में ना चले और सब खेते में चले, अब्बे लिया कहते, अब्बे तोका पेलवा सारे, रुका। जा तू चलाया ट्रैक्टर, चला, तोका बताओ ट्रैक्टर चलवाओ हम। तोहूँ देख ले, तो रोड़ो देख ले भाई, एक पैसा न देब जोतवाए ले, फ्री में जोतवाओ ट्रैक्टर। का समझत है हमका तू यार? ये हमका मारे न देगा, इनका पहले धोवा करे रे। रावण भाई, पहले हमार बत्ती सुन ले बे। अरे का सुनी हम? रावण भैया, इनका हम मारे ना आए। अरे सब देखा भाई, झूठ बोलत है भाई, दुई मनई देखे सारे झूठ बोले लग गया। ससुर, इन्हें पोछे के कह रहे तो का? पोछे कह रहे ना? पोछत रहे आके हमका दो तीन लात मार देन सर हुई। अरे चार लात और मारे होते, और मारे होते चार लात। सारे काम धाम करेंगे ना, ऊपर से हमरे ग्राहक तू, हाँ, मारत है, जा काम कर, जा, जा। तोहार 4 साल का पैसा बकाया बा, भुला गया का? तोरे घरे गए रहे, तोरे बाबू का कहे ना? आज दे दे, बिहान दे दे, हाँ, परों दे देबे। अरे यार रावण भाई, पैसा जौन बाकी होए सब मिले, पहले ट्रैक्टर कब मिले, कब मिले? जब मर जाब तब मिले। अरे कुछ नहीं, ये कहेन हम के जितना जने के लाई ले कभौ दे इतना, तहार का घंटा दे देबे, ऐसे न कहेन। कहो। धान पैदावार भा बाटे भैया रावण, हाथ जोड़ निवेदन बा, चल के हमार खेत जोत दे, बेचे वहाँ बोलवाए बनिए कि बेचे। देखा चिलरू, तोका साफ बात बताए दी, पुराना पैसा पूरा उधारी जौन जमा कर दे, तब तोहरे खेत में ट्रैक्टर जाए, नाही ते न जाए। अच्छा कहो रावण भाई, काउ चाहत है हमार खेतवा वैसे पड़ा रहा है? अरे तो हम ठेका ले बाटी। इनके हाँ? खेतवा ठेका लाई लिया। तोरे नहीं पूरा गाँव के मनई से जोताए ले, पैसा दे ना, तो कहाँ से तेल पानी भरब हमें? हम चला धान बेच तोका पैसे देते ही, चला तू पहले धान बेच के पैसा देबा। आज 4 साल से देखा तो ये धान बेच के पैसा देता है, बाप पूत दोनों जने। एक दाई कहन धान बेच दे, एक दाई कहन गेहूं बो दे, एक दाई कहन कहे साथ हो ना? देख ले। जा, हम बैठ गया भाई, आज तू सुनो चिलेरू। हाँ, बतावा। मने के नहीं, घरे जा, पैसा ले आवा, तब ट्रैक्टर जाए ना, ना जाए। चल, हटा यहाँ से। बहुत आई है तोरे में। आई है। ट्रैक्टर न जाए? अरे, ना जाए ट्रैक्टर, आई है खेत जोतावे। तो हाँ, रावण भाई, इज्जत करते हैं हम। हमहू औकात वाला ही यार। ए, तो औकात वाला जा, ट्रैक्टर निकलवाएगा, तब का यहाँ बड़ा दोना चाटे? ट्रैक्टर तो निकलवा ले, लेकिन तोहार इज्जत करी था हम। हाँ, तो इज्जत करा था ना, पैसवा दे हमार। तोहार ट्रैक्टर चलत बा, यही की वजह से हम ना लिया होते ट्रैक्टर। अरे, कहाँ ट्रैक्टर चलत बाटे? एक हाथ से खड़ा बाटे। हाँ, तोरे नहीं पूरा गाँव में ही ऐसे सब जोतवा ले बाटे, क्यों पैसा देत नहीं ना? अरे यार, ऐसे तू हो, तोहार नौकरो ऐसे रोबावे, तोहरे खिए क्यों ग्राहक आए? अरे हट जा राजू। बात करते हैं, ट्रैक्टर लेनी ना हो भैया, एकदम लखू चंद बन गया है। काहे ना बनी लखू चंद, काहे ना बनी? वही ना बात करते हैं। चले ना इन्हें। आई यहाँ खेत जोतवावे, आई यहाँ, आई यहाँ। अहे सुन ला, वहाँ पे मंगरुआ आ रहा है, मंगरुआ आ रहा है, तोहार नौकर कहा है कि अब ट्रैक्टर पोंछ ले, तुरंत तोहरे खेत में ले चलता ही। हमका दुश्मन है का यार? दुश्मन ना हो, वो बराबर पैसा, ये देखा, ये मंगरुआ। ट्रैक्टर कब जाए तोर? तू जा, अटैक नहीं यहाँ से। अरे, अरे, भाग जा यहाँ से। तू अपने मतलब से रुक जा पहले। मंगरू, हाँ। तहार पैसा बराबर मिला बाटे, हाँ, तोरे खेत में ट्रैक्टर जाता है, जा तू बिया बिसार छीटत रहा तू। अब का करबा आई के? का भा? दूसरा ट्रैक्टर वाला जात रहा, वहरी हम जोता ऐसे, ऐसे, ये सौर वाया नोन सतुआ चटब्या। ट्रैक्टर लेने यहाँ बड़का नेता बन गया है। तू जोतवाई ला हम। चला यार, हे मंगरू, चला, चला। अरे कहाँ? कभो दिखाया जिन इन्हें ट्रैक्टर लगे। चला तू। अरे यार, रुक बे। अरे नहीं, कहिए झूठे 4 साल पैसा हमार बाकी बा, 10 साल के पैसा बाकी बा तोहरे पर। तू जुतावत रहबा इन्हें ट्रैक्टरवा से, इन्हें तोहरे पर झूठे कहीं कर्जा बा 4 साल के बाकी। तोहरे नौकरवा के बता रहे हैं, कहीं आधा घंटा पहले आ जाए यार। अच्छा, ऐसे करो, तू सब भागो, भागो, भागो। अरे जा खाइए यार, जा खाइए यार। भागो, भागो, ये बताओ, कहे थे बता रहे मंगरू आ रहा। मंगरू आ रहे ना, उनका मार देना, हम तोका बतावे चला गए। इन झगड़ा करते ना, का घंटा बता देबे तोका। ससुर, तोहरे ताई हमार उहे ग्राहक टूट गवा। दूसरे जोताई ले सारे तू, हाँ, नौकरी करते हैं, फ्री में पैसा लेता है, फ्री में पैसा लेता है सारे। 4 घंटा से नौकरी सौकरी, हम नौकरी वोकरी मर जाबो सारे। आज बार तोरे ट्रैक्टर लगे हम दिखाने बस सारे। कल पैसा ना ले, देना ना लेना, हम अंदर ट्रैक्टर को से चली हम। ये खड़ा रहा, सड़ जाए, मुरझा जाए, लेकिन केहू वही ना। भाग, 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 भाग। फिर टेटाता, फिर चाह दे, कि तो बटुक गया, जान ले। आज के बाद देखा जी पड़े हमारी ओर, हमारी ओर देखा जी पड़े सारे, आ क्यों चली आया यहाँ और? क्या बताई, जवान नौकर रखे रहे सारे, दिन भर बैठा रहे रच के पहुँच के। हाँ, जब कोनो ग्राहक आवे खेत जोतवावे भरे, तो ससुरो टाल दे, कहत बा, "हे तेल नाई ने, हो ना ने, पंचर बाटे।" बतावा, हमका पता ना चले, इतना परेशानी है। एकरे ताई, एकरे ताई हमार कुल ग्राहक टूट गया। ए, तो गौना वाले सारे वैसे हैं, खेत जोतवाए ले, पैसा देबे नहीं करी। अब पैसा दे के उनका नानी माई मर जाई सारन के। एक नौकर रहा, वो चला गवा। अरे राम।